यह देखो, आज फिर एक कटहर टूट बाय। काल्हि देख के गएन एक कटहर टूट रहा, अब आज फिर कौनो भतार काटी भतरा गाड़ी आइ के तूरि के लइ गई है। आ जौने दहिजरा पूती भतरा गाड़ी के देख ली, त हम वही लागे पकड़ि के ओकर जुल्फी उखाड़ ली, जुल्फी। चलत हई, चलत हई, बैठी थे आराम से यही पर लुकाए के आज। आज देखी त कवन भतार गाड़ी आवत ही है हमरे पेड़े मा से कटहर चोरा के लइ जात है। चलत हई, चलित हई, बहुत कचवाई दिहिन ही हम्मे। कौनी ओर बैठी जौने कौनो हम्मे देखे ना। यहाँ ठीक बा, यहाँ लुकाए के बैठी रहब, त केउ देखबो ना करिहे, ऊँचे हैं, ऊँचे नजर जाबे ना करी। अब हम सबके देखब कि के कवन करथना करत है। अब कसम से कहित है, एक दिन हुए भैया तो एक दिन, रोज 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 आए आए एक कटहर तूरी के जात है हमरे यमा माई की पेड़े मा की। अब बताओ आखिर कवन ऐसन चोर बसी गा हैं, जब हम आई थे तो देखी तो टूटी के चला गए। अब आज यही मारा लुकाए के बैठब, आज हम बिना पकड़े छोड़ब ना। आज ई सरहने पकड़ब तब ठीक हैं। आई मोरी मैया, ई झिनकुआ के बप्पा का करे आए हैं, कटहरो पेड़ तरा बैठा है दादा? कवन काम ये नहीं लाग गए, ये नहीं तो नहीं चोराई चोराई बेच लिया था। अरे हमार जान ललका, कब अइबू तू? कब से तोहार इंतजार करी था बैठ के कटहर के पेड़ के नीचे। अच्छा, त ई बात है, यहाँ दूसरा ही खेला खेला जाए वाला है। चलो, यहीं से देखी तब घरे चल के इनकर हम इज्जत बिगाड़ब। आज हम यहाँ देखी ये ललका के साथे काव करत हैं। अब कटहर रहि गए बाद में, पहले इन्हीं कला देख ली हम। अरे हमार जान ललका, कहाँ रही तू अबही तक? कब से तोहार इंतजार करी थे। आ कौनो मेर के बहाना मार के घर से निकर के आए हन। मोटकी कहूँ चली गए रही घरा से, तो हम कहन यह मौका है, चली मिल ली ललका से, नाई फिर का जनी कब मौका मिली। अहि रे मरी मैया, हमरे पीठ पीछे इतना खेला खेलत हौ तू झिनकू बप्पा। हम तुहें इतना शरीफ और नीक समझत रहेन। अरे बाप रे, हम कहाँ जाई, धसी जाई दादा। आई नीक भई, नीक भई, पेड़वा चढ़ के बैठ गए ना, तोहरन के कलवो देख लिहन हम दादा। अरे हमार जान बनवारी, का बताई, ई सलोनिया के बप्पा आगा पीछे लाग रहा के छोड़ते ही नाई है। कवन मेर टाइम निकाल के आइत बा, हम ही जानित बा। आ जानत नाई हो, हमरे पास झुमका नाई रहा, यही मारा कौनो मेर टाइम निकाल के आनी कि हमें कहती झुमकवा बनवाई दियो, बियाहे में पहिरे के बा जाने। और हम जाइत बाटे, नाई तो देख ली त बड़ा बुराई हुई जाई। अच्छा आई तो कम से कम एक दाई गले तो लगी जाओ, इतना दूरे दूरे कह के जाती हूँ, हम कैसा झुमका बनवाई बताओ, ई एक दाई सटी तो जाओ। चलो, अब लग लिहन गले, अब जाइत बाटे। आ हमें खेती झुमकिया बनवाई दियो, भुलायो ना, जाने कि नाही, नाई भुलाई जाबो तो हम तुझसे बोलबे नाई करब, रिसियाई जाबे, आ तू हमें देखे खेती तरसी जाबो। अरे मोरी मैया, ई देखो दिन देखे के रहि गए हम्मे दादा, अपने अखिया के समनवा ई दिन देखी थे बपई रे बपई। अब हम का करी दादा, हमार झिनकुआ के बप्पा यत बौरान है दादा। हम्मे कहती कहियो एक ठो सड़ियो नहीं लाए और ललकी खैती झुमकी बनवावे जात है रे दादा। अब हम का करी दादा, का करी? अब हम कहाँ जाई? चलो ठीक है बनवारी, हम जाई थे, आ तुहूँ चला जाओ, आ नाही केउ कटहरो पेड़ो नीचवा आई जी कटहर टहर तूरे तो पकड़ा जावा जाई जानू। ठीक हमार जान, तू चलो, हमहूँ आई थे पीछे में, और हम तुहें कहती झुमकवा बनवाई दियो। अब त हमार दुनिया उजड़ गए, अब रहे हुए कटहर पटहर, अच्छा जरे जाए कटहर, जब हमार जिंदगी नरक रही त हम कटहर रखाए का करब? त हमार मर्द उहे मेर होई के बौराई के दादा, हम कटहर का करब, हमें नाई रखावे के कटहर, अब हम जाई थे। अरे ललका जिज्जी, कब से तुहें हम बोलाई थे, तोहरे घरे आवाज दियत दियत कचाई गयन, सुनिउ नाई है। कहत रहन जल्दी चलो कटहरवा तूरी लावा जाए, त तू देखाते नाई रहो, जब रहियानन त तुहें राहिम देखेन तब बोला के लायन। आ जीजी चलो हाली से तूर लिया जाए कटहरवा, आ नाई कहूँ मोटकी भैंसिया देख ली ना, त जानत हियो बवाल ठाड़ कई दी बवाल, कही हमरे खेतवा महकी, हमरे पेड़वा महकी, कुल चीजिए इन्हन चोराए रहती हैं। अब कैसे दखिनाही बताई कि हम कहाँ गए रहन? चलो, हम जान थोड़ी पई हैं। ए दखिनाहा, अब कहाँ ना गए रहन, लहसुन के पाती खोटे चटनी पीसे खाई बुढ़ऊ कहीं चटनी पीस दियो, कहीं हमारे खेतवा में चली गए रहन। हाँ, हाँ, भतार गाड़ा, जुल्फाहा, यतना तू कलादार हो जुल्फाहा, कैसन दखिनाही झूठ बोलत हो? अरे हम पहिले तुहें पकड़ ली रंगे हाथ, तब तहार हम कसर निकारी, तब कूदी कूदी तुहें ना मारी तो हमारा नाम मोटका नाई हो, जान लिहु तू। हमरे मर्द छकायु, हमार कटहर तूर तूर तोहरे सब जनी लई जात हू। अक्का मनाई हम्मे छोड़बू दादा, यक्का मनाई, आज देख लियो तोहरन के हम कवन गत बनाई थे। आ ये ललका जीजी, ये हरिया तो यक्को कटहरवे नाई बचा, कुल तूर तूर खतम कइ दिया गए। अब चलो ये हरियन वाला तूरा जाए, आए? अब मटका तो बैठी बैठी घरे पसरी रहे, जान पइबे न करी है। आए हाँ दखिनहा, चलो ये हरियन का तूर लियो हाली हाली। अब नाई तो जानत हियो हमरे बड़ा डेर काव लागत है कि मोटकी जो कहूँ देख ली ना तो चढ़ बैठी और दबाई दी हमरन का, इतना भैंस ही ना कि अगर दबाई दी तो हमरे उठ नाई पाइब। चलो ये हरियन से तूरा जाए। चलो एक काम करो, तू पातर हियो, तू चढ़ी जाओ और हम ये हर हर झांकित बाय। ठीक है जीजी, ठीक है, तूरे रहो। अरे ए ललका जिज्जी, बड़ा जांगर लागत है, हाफा छूटि के, टूटते नाई है, तनी धक्का दियाबू, ऊपरा चढ़ी। चल दखिनाही, चल तूर, तूर जल्दी से। आ तनी बड़के कटहरवा तूरे, हम बड़का लइ जाब, ते छोटका लइ जाए। अइया जिज्जी, एतना हम बकलवल पागल नाई हन कि तुहे काना बड़का दइ दिया, तूरित बा हम त बड़का हम लइ जाब, जानिउ? अच्छा ठीक, भतार काटी, पहिले तुरबे कि पहिले लइन जाबे? हाँ हाँ, पहिले तूर ले, काहे पहिले लइन जाए बतिया करत है, तूर ले पहिले। अरे ए जिज्जी, ई त बड़की जिज्जी बोलती है कहूँ से हो। हे का रे दखिनाही भतार काटी, का मोटका नाव लियत है? हाँ, जवन का शैतान के नाव लियो, शैतान हाजिर हो जात है। अउ उनके मोटका भैंसे के नाव ना लियो, चुपाई मार हाली तूरा, नाहीं त वो आई जइहैं ना, त जानत ही हो। तूरा, तूरा, दखिनहा तूरा। अरे बड़की जिज्जी, तू पेड़वा का करत ही बैठ के? हम तो आए रहन, उ आए रहन हम थोड़े कटहर तूरे, सब्जी खाए मन कहत रहा ना, यही ललका जिज्जी कहिन चलो तूर लावा जाए। और तू ललका भतार काटो, हमारे घर मा आग लगाई दिहू, हमरे मर्दे के छेकाई लिहू तू, और हमारे कटहरो चोरावे आयो भतरा काटो, तोरे इतना डर नाई लाग है, दिलवा में डर नाई रही है। अब तो तुम्हें बिल्कुल नहीं हम ना छोड़ब। अब बताओ, पटकी दोनों जन का, यही पेड़वे पैसी पटकी छितराई जाओ, हाँ? अरे नाही जिज्जी, हमें ना पटकी ने हथवा गोड़वा टूट जाई जिज्जी, तो हमरे घरा खनमा के बनाई और हमरे कलवा के स्कूलवा भेजी बड़की जिज्जी, सुबेरवे टिफिन दिए के रहत है बड़की जिज्जी, हमें ना पटकी, ललका जिज्जी पटको, ललका जिज्जी बला के लेके आई है हमें। हे देखो घुंघटारी के, हम बला के लाए हैं रे घुंघटारी कि तै बला के लाए है? हम रहिया मिले नहीं कि हम घरा रहन बतावी, हम तो तोका रहिया मिले नहीं तो हमें बला के लेके आए हैं, हमें झूठे फंसावत है। हे जिज्जी, हमें छोड़ दियो जिज्जी, हमें ना पटको जिज्जी। ललका, तुमका तो ना छोड़ब, तुमका हम लइके गिरब आज। जवन तू कहे रही मोटकी भैंसिया गिरी, हमें दबाई दी ना, तो आज हम तुम्हें दबाइन के छोड़ब। तुम्हें आज हम छोड़ाई देब, छुटकारा देवाई देब, भगवान हियाँ भेज देब तुम्हें। तू हमरे मर्द के फंसाई लिहू दादा, और दखिनाही छोड़ब तो एकर जुल्फिया उखाड़ब आज हम।